चलत है अकबे आलू के ना भुजिया बनाई खा, बड़ा मजेदार रहे। अरे मोरे बहिनी, गिर गया का रे? अरे नाही अम्मा, ऐसे ही आलू ये लइ जात रहे, तैसे छटक गए। अरे बाप रे बाप, ओ हो हो, हम काम करत हई और ये पसर के ऐश करत हईन। हे, हे दीदी, ए तो उठबो करबू, दुपहरिया पसरे रहबू। तू सभी तो और सहू बैठा हूँ, माफत कई देत हूँ। हाँ, पसरे रहबू का दिन भर? पसरी न रहब त का करब, लड़ी ढकेली का? हाँ, लड़ी ढकेलबू का? त का करे तू यहाँ आके बैठी है, वो है अपने ससुरे नैहरे जाने? त नैहरे ते आई ही। नैहरे ते आई है, हला ला उठे झाड़ू मारे, इतना बड़ा ओसार भाई के मारे अकेले, हम ही मारी का? झाड़ू मारे के रहत तू ही अपने ससुरे न मारे होइत, यहीं चली अउती। हाँ, हाँ, काहे ना चली अउबू? भतारे के तो पूछते ही नहीं हऊ। ने, और यहाँ वह 10 ठे यार बा है, वही से हरदम बतियात रहतू रात भर, और दोपहरिया टंगछी तरह सोबू। त तोर का फाटा ताटा है? भौजाई है त भौजाई के नहीं रहा। जानू कि नहीं आई है, बे हमार माई जी ये ताटे, माई के अपने खात ही। त हमरे इतना जांगर ना तोहे बने बने गुचलाई, जानू। जिन बने के गुचलावा, हमार माई बने गुचलाए। हाँ, हाँ, ओके बुढ़िया के त जांगर होइन जाए तोहे बिदा। हमई बिदा त होइन जाए, हमरे महतारी के ना होए त केकर होए? तोन्हन का त फाट छितराइ जात तुरंतई। तोहार फाट छितराइ जाए। तब। दू दू जनी है। हाँ। त करबू ना का, एकर मतलब काम धंधा? केथा बिदा काम करी, मेहमान है कि आई है ये काम करे? मेहमान हऊ तू यहाँ घरे गा के बिटिया बिटियार हऊ है। तू आओ हियाँ, इना के जाई बेहन उपार ले, धान कूद कूद लगाई, बनाई खियाई, जरा जरा बर्तन रहता हुआ माज देई, गैसे बनाई कहबो, "अरे माई, गैसे खाना ना नीक होत है, कैंसर होइ जाए रोटी से," कही ते। चूल्हा बनवा चूल्हा पे। हाँ, त जौने तू सब चूल्हा बनवा, गैस बचा रहे पैसा, त उही पैसा में अपन हमार सिंगार पटार होइ जाए। काहे ना तोहार सिंगार पटार होइ जाए, तो हम बनाव करा ना अपने ससुरे। हे देखा, कर, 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 कर जिन करा, हम बनावे नहीं पाउब, जानू कि नहीं आई। जरा चाहे जर की ही सोलक के मर जाए, बड़ी आऊ। तू मर जा, तू ने ढेर बोला तो अब। मरी, ऊ त के मरे वक्त बताए। हाँ, वक्त बताए, बढ़िया ही इही है। ऐसे रहब, देख के जर जर के तू सब मर जाबू दुनो जनी। अब हाँ चल भाई, बूढ़ा का ना हरदम पसरी रहत हू जवन तू। तो जा कहि दे ना। जरवत हू हमें सबके। हाँ। इतना नीक नीक सूट पहिनत हऊ तू, बुढ़िया हमें सबके ना लियाई के देत है। तो हम बिटिया हई, तो हऊ जा अपने माई से मांग ले। काहे ना माई से मांग लेबै? तो जा मांग ले। हाँ। तोहरे देह में निकेउ लागे। कहीं ना निक लागे, तोहरे देह में निक लागत का हाथी है? हाँ, हाथी है। कितना मेंटेन बाई हाथी है इसका। मोटाई भी न मरत त हऊ, दिन रात सोचा तू काउ खाई ले, मोटाई जाई, मोटाते ही नहीं हऊ। अच्छा चला, खाते रही त ऐसे तू ना बनी रह तू, छोड़बे ना करी तोहे बिदा। बोलत रहा तू ऐसे, हम त चले सोवई, बोला। कैसे बोलत रही? मना के ये काम करे। बोलत रहे बोले वाले, हम ऐसे सोउब। चल साहेब, हम बुढ़िया काम ने जौन लात मटकावत हू है, बड़ी महारानी भई हऊ तू। ऐसे जरा भतार गाड़े लोगी नहीं त जरत जात हिन दुनौ जनी। हम का करे चली काम करे, कामई करे को यही नाते छिनारी के ससुरे से जांगर चौला के चली गया नैहरे में, कामई करे होई तुही न ठेकान लाग होत। कमोए के नाते देवरान जेठान पटियेती कइके खेद दिहिन हमका। उठत बैठत छिनारी के एक बेड़ा मारत जात रहिन, त का करी ससुरे, हम न जाबई, इहीं नैहरे बैठ के खाब। हमरे माई के नाई तकलीफ बा, त इनका सबके थक तकलीफ होता। ऐसे ही एड़ा दर्र के रहब, जेका जरे के होई जरे। चली जल्दी जल्दी लकड़ी उकड़ी तोड़ ली, इतना दउओ बरस दे हैं न। सबेरे तो कैसो कह के कुट्टी कुट्टा बार के बनाई लिया, इतनी टाइम के देख लेई। का हो दीदी, यहाँ का करत हऊ जंगलवा में? देखात नाय बाटे, लकड़ी तोड़त हई। हाँ, लकड़ी तोड़त हऊ। हम चूल बासन करी, तू लकड़ी तोड़ा, खाना बनवा, महारानी ताई है ना बैठ के चापे बीदा। हाँ, 4 महीना होइ गवा इनके आए, जाए के नाम नाय लेत हइन है। और इनके ससुरो वाले हैं, वैसे जैसे बोलौतौ नाय हैं इन्हें कि जल्दी से यहाँ से जाएं। जब से आए हैं, एको दिन ये फोन नाय बा, उहई यारन के फोन, उहई यारन के फोन। आदमी तो पूछते नाय भाई, यार के फोन लगावत हैं हरदम। हाँ, इनकर आदतियो नाय सही बाटे है। हम सब इतना मेहनत से बियाह शादी, इतना पैसा लगाए लगाए कई दी है कि जइहें अपने घरे सुखी रही, तब इनका का? ही खूंटा गाड़े हैं। इतना इतना खातिर हम सबे सोचे कि जिउ छूटे हमार सब कर, तो इतना और आके रहत हन 4-6 महीना। ना तो कोनो काम करी, ना कोनो धंधा। तब का ना हम कहे, "दीदी झाड़ू मार दा," तो झटक दीहिन झाड़ू, वही फेंक दीहिन लंदन ले। तो हम आपन बेइज्जती करावे चली, जाना से जब वो नाय करतीन काम धंधा। अब का करे, हमसे नाय देखा रहत ना, नया नया सूट खरीदे बा बुढ़िया, पहिन पहिन के पसरी हन टांग छितर। चराई के। हाँ, और हम सबे कहब कि अम्मा 2000 रुपया दे दे, साड़ी खरीदे भी ना, तो उनके निकलबे ना करे। तब तो उनके जार सो लोगी जाए। और के हमारा आदमी बहाई है, उहा वो अपने माई गाड़ी में भरत रहे, भरत रहे। हाँ। हमें सबके देबे नहीं करतनी भौरा। तब का ना, और यहाँ आए ये देखा तो माई बिटिया दुनो जनी मोटान जात हइन हैं। तब का ना, हाथी भइन खाई खाई के। चला अब तोड़ लकड़िया, नहीं कहीं कहीं चली गई, नहीं दुनो जनी गायब हो गई हैं। हाँ, जा तनी एक घोट चाय बनाऊ तू। ठीक बा दीदी, बनाई देत ही है। चला तो हम लकड़ी तोड़ के लेके आवत है। ठीक बा। आई है नहीं, खूंटा गाड़े हैं ना, दुनो जने कपारे ढंढोरा पीट के एकदम रख दे हैं, पता न कब जाए मोटकी यहाँ से। जैसे मन करे वैसे हम लसार के चलब, हमरा सैया जी के कीनल हो साड़ी, ननदो हम तो ले, गोड़ हाथ तोड़ के कूदत है। लगत नाई? गड़िए टूटी के लगत नाई, के कह रहा पाथर लगवाई दे। अरे, तो उठ। ए दुल्हनिया। दुल्हनिया मर जाए दुनो मिली, अरी मुरी माई। गोड़वा में लागत नाई? लाग कहता है, गाड़ा ही टूट गया हमार। तू तो कूदत आऊ का जाने क्या? गाना एक आज देखे इंस्टा पर, हम कहे गाय दे मस्त, आज ई रील बनौबे, तहाँ पसर गे। करे मम्मी, तोका के कहे पोछा लगावे के? चेहटा कई के, तोरे सहूर नाइन तब पोछा लगावत है। तो का करी, उन्हन पोछत हिन का? देखत हऊ गन्हाता है चारों ओरी, लगाई दे पाथर के चमकई लागे ओसार दुआर, सीढ़ी गन्हात त कई दिन से भूकत है, बटोर द, बटोर द, उन्हन राड़े न कुछ करत हिन। हाँ, उन्हन भतार गाड़िन का करत हिन, और द मलकिन बनाए हो दुल्हा मिली के त का होए? रुकी जो, चेहटा कहीं आवत है, तोरे पोछे ओछे अउबे नाई करतई। कहे गार गार पोछ दे, खूब निचोड़ निचोड़ के, त एनहन पोछते ना, गन्नात आराम से ना देखा देख। का ए पाथर लगाई दे, केतना छड़ा, मान ले बिहान खबरे लड़के फड़के हो गयान। महू गिरी जाता। हाँ, ऐसे गिर जाबू, घुटना फुटना फूट जाए। ई के कह रहा इतना चिक्कन चिक्कन लगाई दे, पे जे गिरे दांत ही साथ एकर निकल जाए। अरे बिटिया, हिमे तो लाख 2 लाख रुपया गंवाए दे है। हाँ, गंवाए दू। पार्किंग वाला लगवावे चाहत रहा ना, दरदरा रहा तो अपन छटकत ना मनई। हे मम्मी, एक काम करबे, जब हमार बुढ़िया आए ना, 1 लीटर सरसों के तेले से पूरा एकदम पालिश कई दे का ना, भल भैंसे लगी जाए 200 रुपया, पूरा 1 लीटर तेले से पूरा ऐसे पोछा लगवाए दे। जौने बुढ़िया गिरे, फिन गिरे, उठे, फिन गिरे, उठे चाहे फिर गिरे, सट से गिरे, पट से गिरे, मजा आई जाए। आगे का तो तीन चार ठे दांत वैसे ही गायब बा, कुल झर जाए। हाँ, जौनो टंगिया टूट जाए, एक दरे बैठे छुप मार के तोहर आराम हो जाए। तब का? पक, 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 पक करत हिन ना, सोची ही बोलब ज्यादा तो खानवा न मिले एक कवर। हम तो सोचत है पतोहिए के दौड़ाई दे यहीं पे। लगवा करे रे। हाँ मम्मी, हाँ, सही कहत है। और जौन छोटकी बे तो बहुत बोलत है कंकड़ी ने। सड़म्फवा गिराओ। वही पे दौड़ाई दे तेल नाई के। और जैसे एकदम पिक्चरवा में देखे रहे, सीढ़िया पे गिरा रहा तेल, और गिराए रही, गिराए दे तू, कह दे तू जा कपड़ा उतर लिया। हाँ, जाई तेलवा के डब्बा उठा लिए का तब? हाँ, जातिन न, तो वही पे गिरतिन तो छितराए दिया। हाँ, तो का करे तई पोछा लगावत हो, उनसे सब लगवाओ ना। अरे बिटिया, का कही, वही सब लगावत होतिन तो का करे? लगावत होतिन का? ई तोहरे नाते सुन लेते, उन्हन कहत हैं, 6 महीने से, 4 महीने से बैठा है, वो तोहर बिटिया कुछ नाई करत, कुछ नाई करतई, हम ही कुल करी का बनाई, खियाई, माजी सैती, जा तोहर बिटिया पोछई। तो तोहई कहत रहिन, एक बार बरबरात रहिन, तो हम कहे, हम ही लगाई देई, जौने तोहई आराम मिले, ना बोलई उन्हन। हाँ, तो अब आदत डाल लई कुल सुनई के, इतना जल्दी अब हम ना जाबई। अब झगड़ा कई का यही देखत हऊ है, रोज संझा सबेरे दुई लात पावत रहे, उठतऊ बैठतऊ, जो देवरान जेठान कुल मिली हमार आग लगाई देत रहिन, कहीं ई नाई निक बा, ऊ नाई निक बा। और जानत मम्मी, जांगर ओंगर बाना नैहरे में कभऊ करे हई, त बेडे पे सुठाई देत रहे, बेडे पे हाथ धोवाई देत रहे, कभऊ करे हई नाई, केतना तकलीफ देत रहा हमका। वही तो हम सोचत रहे, कैसे में खाए बनाए रहे, एक गिलास पानी कभऊ लेवाई ही ने, तो बुढ़िया दे, ननद दे ही। एक दिन अपने भतारे कहे, जो नदिया गाड़े बर्तन माज दे, इतना मारेस, इतना मारेस कि का बताई, हमारा किस्मत जर गया रहा, ना कहे तोहर बियाह कइ दे। छोड़, तै पोछा ओछा जिन लगाओ, दू दू पतोह हइन, सबे लगाई ही ने, तै का करे लगावत है? और तिजोरिया के चबिया इनसे सबे से मांग के ना हमका दइ दे, तब देख के सबे कैसे पोछा लगावत हिन। हाँ, सही कहत हूँ। हाँ, कुल गील कइ दे, जौने छटक के गिरे आई, कुल गील कइ दे तब। पनिया अड़ाई दे। हाँ, हाँ, लड़ाई दे, लड़ाई दे, ऐसे लड़ा। अरे, तो हमरे ऊपर ले, अब वहीं कूदत हइन ये। कन्नी क्या उम्मे जात हइन कूदई। अरे, उठ। इतनी बड़ी शरीर बा मोट के लेहे हऊ, अउ त हाथी एस दौड़त हऊ, एमे कन्नी क्या? देखत हऊ गिराए तोहरा समनवा, तब से तो हई गिर जात हऊ। हाँ, त का गिराए दहू अब, हई? हाँ, वही कहा बा, आन बिना कुआं कूदा, अब खुदई गिर जाओ में। हाँ, अब चला। चल, पकड़ के ले चलता है तोका। चलत है अकबे आलू। भुजिया बनाई खा, बड़ा मजेदार रहे। अरे मोरे बहिनी, गिर गया का रे? अरे नाही अम्मा, ऐसे ही आलूइया लइ जात रहे, तैसे छटक गए। अच्छा, हम तो जानी गिर गया तू। नाही अम्मा, ऐसे ही। घाव से ना लगा? हे दीदी, बड़ा जोर लग गा हो चुतरे में। संभार के चला करा तनी। हथवा बहुत जोर पिराई गवा, ऐसे रखाई गवा। कनी के मन भतार गाड़ी पानी अड़ाए दे रही रड़वा, बहिलवा। उहे मोटकी अड़ाए होए, जरूर उहे अड़ाए होए। हाँ, तो सबेरे ओसे रगड़ फाने रहू ना, बदला लई लेहेस। बाप रे बाप, नहाए रहे, अब फिर धोती कचारे के परे। हाँ, अब करा इहे काम, दोहन काम सोहन का। घड़ी में लगा ना। अरे दीदी, तू ते और तो हाउ ना धनी हाउ है, बहुत बोलत हू। अलुइया हाथ चला के राहुल के दुआरे जा, बीन के लियावा अब। हम सोचे गरमा गरम भुजिया रोटी खाबे, अब भाई आलू का, आलू पियाज के, लेकिन गिर गए अब। हाँ, तोहार जिभिये सात हाथ एक बा है। हाँ, उठा पाई ना, बड़ा जोर लगा। उठाई का हम? राहे द। अब धीरे से चला, मोटकी से बताओ जी, नहीं ताना मेहना मारे। हाँ, तब का ना, फोन जब लगाए कहे कि भौजी ठीक आई गे घउआ। तब का, जा आलू बीन के लियाओ, नहाए धोए ला अब। जात ही। नैहरे में हमार केतना मजा बाटइ है। सेब, संतरा, एला, केला दिन रात खात ही, काजू बादाम त बेह भवा बा। वहीं इही कुली चीजिए बिना त वहीं सेहकत रहे। इही के नाते जाए के मन नाय कहत है, सुख मिलत त जाबो करित। का रे बिट्टी, अमवा नाय खाए का? कितना खाई अमवा मम्मी? ले, एक ले जे छुरी से धाई दू, काट के खाए लू। अब हाँ, उन्हन देख लेही, गुपुछ देही। तोहे बिना लिया के धरे रहे थे, तो खातो नाय। अब हिम्मे देखत हूँ, उ धरे है पिस्ता, उहउ लेके खावा करा। खाए त नाय दुई दिन हम कुल। हाँ, तो ऐसे खुले धरे है, उन्हन देखी तो लोग न लेही जना। ई नाय कि एका चोराए देही। हमें कोपर दे के जिन बहकावा के ला, कोपर ले ले चाटा। पहले तिजोरी के चाभी मांगा, ऊ चाहे हमका। अरे तो चबिये तो देबे करही का, उन्हन के जानत हूँ मलकिन बनाउब का हम। हम पहले जैसे नाई रह गई है, जब से हमार बियाह भव न मम्मी, जिम्मेदार औरत बन गई है। हमका तै चाभी देवाई दे, देख घरे के कितने अच्छे से चलाइत है। और जवन ये सबे साग सब्जी दाल ओल कुल नुकसान करत हिन ना, छौंक छौंक के दुबारा नहीं सबे खियउबई। हाँ, नाप नाप के देबू दलिया बनावे बिना तो कहाँ से तनल बनाई? और कोटा वाला चाउर खियाउब जौन बासमती हेरत जाथिन। अच्छा जा तू सारे में ओलर के आराम कई के खा, हम उन्हें बोलाए के चबिये मांगत अही। तू रहबू लगे जानत हूँ, कहीं बिटिये सिखाए होए तबे मांगत अही। वही तो बा। जा। ए दुल्हनिया, कैसे न देही चाभी, त आज हम लइके रहबै। दुल्हनिया। का हौ अम्मा, दिन रात दुल्हनिया, दुल्हनिया, दुल्हनिया करे रहत हू हमेशा। अरे, वो कहत रहे तिजोरिया के चबिया दे, बहुत जरूरी काम बा। तिजोरिया के चाबिया से कौन काम बाटे है? पैसा निकाले के बा का? पैसा निकाले चाहे कुछ भी करे, हमार चाबी हमें दे। कैसे तोहार चाबी है, तोहे देई? कोनो काम हो तो हमसे कहत रहू, बतावा, हम कई देई। नाही, अब चाबी दे, हमारे बिटिया के देबे हम चाबी। चाबी ई के खाए के बा ऐसा? ऊपरा से गिर गए होए। मोटका कुल काम हउए, बताए देत हई। अरे, वो दुआरे गए खाए त यहाँ से गिरावत फेंकत का, वो एक हमेशा धक्का से लगे रहत हैं। चबिये लियावा दा, हमें कानून जिन करा। चबिये बिटिया बिटिया के ना देवाए, जानू ना, अपने घरे के मलकिन है, यहाँ के मलकिन नाई है। काहे के जब तक रहेंगे, उहे मलकिन रहे, जवन कहे, उहे पूछ पूछ बनाऊ, जवन ओकर मन कहे दे, उहे बनावत जाऊ। अच्छा, अब उनकरे अच्छा, दे है चबिये हर, जा अब अपन काम करा। अम्मा, ई बहुत गलत काम करत हो, तो हमने अपने नैहरे चल जात हो, नहीं हाँ, चली जाओ, जा। कैसे चली जाए, हम तो ना जाबे अब, और कहत है। हाँ, तो जा बनाई खाओ, ओलरा बर्तन माजा। जैसे हम कुल काम करते, छोटकी कुल काम करते, वैसे कुल काम मोटका करही, तो चाबी लई ले। हाँ, कुछ न करही, जा उठा यहाँ से हमरे लगे से। कुछ काम ना करे, वो चाबी दे बिटिया के, बिटिया से काम करवाओ। हाँ, खात जाबू तो करबू न, केहू लगबू। अब चाबी अपने बिट्टी के दे देबे बोलाई के कि, ए बिट्टी, जे कहाँ गई? हाँ मम्मी, बोल। ले, तोर मनसा पूर होइ गे। इहे तो हम चाहत रहे, अब चाबी पाई गई है। अब इनमें से पैसा गायब कई गई, गहना गुरिया सबके गहना धरे है ये, और ओमे, और जौन तिजोरी में गहना गुरिया बा, पैसा के पैसा, गड्डी के गड्डी, 2-3 लाख बा, ओकर नहीं सबके आँखी देखे जिन देहू। जाए, अब खुश हऊ ना? हाँ, खुश त हबे की ही। अब तै देख कैसे घर चलाइत है। तब अब कब्जा करे रहबू, 2 रुपये बिन तरसबू, जौन लाली लिपस्टिक रोज लगावत जातिन ना, और रकम रकम के साड़ी ऑनलाइन मंगावत हिन, तब पता चले। हाँ, अम्मी, चल हट तै जो, हम सोफा पे सोब। अरे। मम्मी हमार केतना पचर पचर बोलै, देबै नाई करतै, अपना ही धुने रहत है एकदम। बड़ी आइन है, चाबी हमरे हाथ में लग गवा बा ना, अब देखै का का करी। सबसे पहिले त अपने मम्मिये क गहनवा गायब करब, जेतना कुल धरे बा, एक पाव क हँसुली, ओकरे बाद सिकड़ी, कुल चैन अंगूठी, चांदी क कुल का कही जात है, कमर करधन। वैसे मम्मी हमार त बेल्टवा वाला धरे बा, भरे पेटवा हमार ज्यादा बमात नाई ने, तनवाई बड़ा करवाई देबै। ओकरे बाद हँसुली, बुलाक, जौन लालटेमिया के नाई नकुरवा में लटकाई जात रहा, फूलन देवी ओवी जौन पहिनत रहिन, कुल चोराई लेबै। पहिले त मम्मिये गहनवा गायब करब ना, काहे कि भौजइयन के गायब करब तो उन्हें शंकाई जइहीं कि हमार गायब कइ दिहिन। मम्मिन के पहिले सपाट कइ देब। मम्मी वैसे कबहूँ चेक करत नाई का, कबहूँ हमें लागत दसन साल होइ गए होए देखे कि कहाँ बुलाक धरे बा, कहाँ का धरे बा। अब वो बुलाक आपन भुलाइ जाए। चलत ही पहिले आज काजे गायब करब, पूरा तिजोरी साफ कइ देब। चलो। बुढ़िया बाहर पानी मुन्नी में कहि देत है, जा घास उपार लिया, वेखे बोकड़ी राखे में ना, त हमरे भरोसे भतार गाड़ी उचार ले जल्दी जल्दी, एक त गांड टूट गयो, वैसे पिराता है। का हो छोटका, दिन रात ये घास है ऊपर आया, घर कुछ जाना था का हाल बा है? हाँ, जाने से तब पानी गिराई दे रहे हैं, हमार गांड टूट गया और का? अरे मोरे माई, तोहार त उहई गड़िये टूट गई बाटे है, कहे हम मलहम लगाए ला तब आऊ। अच्छा बताओ का भवा? अरे जनतू नाय, बुढ़िया ना ताला चाभी लइके अपने बिटिया के दई देहे बा है। अरे बाप रे बाप, तिजोरी चाभी बिटिया क हाथे में गवा उनके? तब का ना, अब मोटकी मलकिन होए नैहरे के ना। अब के दई देहे साई बतावा, ई के दई देहे सा चाभी? अरे इतना जोर चल्ला मत, कमरिया हमारी खोस रहे, बतियात रहे, बतियात रहे, तो से बुढ़िया निकाल लेहेस। तू ऐसा कुकुर हवाई क्या रे, तोहरे हाथ गोड़ टूट गया रहा का, छोड़ ना लेत बना? अरे जाए दे ना, अब हमहू से बैठा जाए, जैसे तिजोरी के चाभी लगे रहत, कुकुरे मतिन खटत रहे, अब मोटकी आए बाटे करे धरे। अब का होए दीदी, हमार सबका कुल सामान बस सोना चांदी पैसा कौड़ी हमार भतार देहरा उही में रखे रहे, तोहरे भरोसे, बस तोहरे भरोसे। अरे तो डाल देबू अखिया में का तोहरे भरोसे, तोहरे भरोसे। अब बुढ़िया से मांगम ना कुल। हाँ, कैसा लाई दे, जब मोटकी के हाथ में गप तब थोड़े न मिले। हटा, हम घास वास न उचारब, बड़ी आइन है। चला, हम सब खटिया बिछा बिछा पसरा जाई अंगना में बस। हाँ, चला, उहे करबे करब। अब मोटका करे कुल काम, झाड़ू मारे, पोछा मारे, तब सही रही। घड़न गिरे दौड़त दौड़त त पोछ लात लात करत रहू, बुढ़िया का आगे रहू छत रहू है। हाँ, त घरे पतोह है, करब न का, ओकरे नइये जाए नैहरे में बैठी। हाँ, उ त सही रहा, तिजोरी के चाभी हाथे में से निकल गयो, अब थोड़े न करब। हाँ, चला, हम उसे चुपचाप बैठा जाए, अब बनाई बनाई अच्छा अच्छा जैसे खियावत रहे, वैसे खियावाई। तब का न खियावे, तब पता चले, गांडी ले खटाई, तब पता चले। चला दीदी, अब न चला। उचारब घास पात। अरे मम्मी, मूड़ पिराता त तई झुआ हेरत है, हमरे किलेनी नाय परावत तोरे पतोहुन की नइया। मूड़ पिरात बिट्टी। तब का, रच के दवाई दे तू। हाँ, अब बढ़िया लागता। ए मम्मी रे, हमार मनई नाय कहत आटे ससुरे फसुरे जाए के। का हमार बियाह कराई दे, हम त पहिले से कहत रहे बियाह न करबई। अरे तो के कहत ससुरे जाए के? उ तो बियाहवा यहाँ हमारा कह दे है कि एक दइया नाव छोड़ाई ले है, गाँव देश कहत रहा, कहिए करबू, कहिए करबू, बुढ़वावत हो। एक मारा कई के जीव छोड़ाए, अब तू रहा यहीं जिंदगी भर। हाँ, बढ़िया बाटई है। का हो अम्मा, कैसन हो? मूड़ उड़ दबावत हू है। तो का भा मूड़ न दबाई बिटिया के अपने, मूड़ पिराता। तिजोरी चाबिया के इन्हें दे दे है सर? हम दे हैं, और के दे? जानत नाई है इनके करे हाथे में बा। अरे बाप रे बाप, के करे हाथे में बा? अब तू यहाँ का मालकिन बनबू का दीदी? हाँ, काहे ना बनबई मलकिन? बियाह होइ गयो त काम पराया होइ गया का? तब का न पराया नाई है ये हुआ? काम बतावा के था विदाई हो, हमसे बहस नाई, ऊंचे आवाज में जिन बात करा, आवाज धीम, आवाज धीम। तो मलकिन होइ गई हऊ हमार सब कन्ना, तो वही आवाज धीम रखी। हाँ। बड़ी आऊ है। बोला तू कपर कपर। सब्जी नाई बा, दा पैसे सब्जी लियाई। कैसन पैसा देबई हम, सब्जी लिए के ना दई देब का? हाँ तो जा लेहे आवा, वैसे अपने यारन से मिली लीहू। जा लेहे आवा सब्जी, गांड कुदात की जातू ने। ए मम्मी, जो होही कोहड़ा फरा बेके कोहड़ा तोल लिया उता, दई दे बनवाइए सभी। हाँ, ठीक बा। हाँ, सब्जी रोज का मटर पनीर आए का? नेनुआ, कोहड़ा, कुल भिंडी, सिंडी, करैला, कुल बेह भरा हा, उहई खातू काहे न? दुई दिना में कुनुरू होइ जात बा, चढ़ाए है, उहउ होइ जाए। जाओ, हम देखा दू चट्ठ मिले, तब भुजिए धई दू, दाल चावल बनाई दे, हाँ, जा, और दाल खूब निक फ्राई कई दू, अचार से हम सबे खाई लेब, जा। जा, हेर ले। अरे बाप रे बाप, तो है जा तो हेरी आवा, कोनो होई डांस अरे तोहे डस ले ना, तुहे मर जाए, तोहरे अंदर इतना जहर बाटे। हाँ, बड़ा जहर बा है, तू बड़ी कम हऊ ने। हाँ। बढ़िया हो, मलकिन बनाई आई है इन्हें। ऐसे चबिये लगा के मुँहा बहा बंद कइ देबई। कैसे बंद कइ देबू? देखत है मम्मी कितना ऐसे अच्छा, तो हमरे मुड़वा पाए के करर करर करत हऊ, बैठी हऊ, शरम नाहीं लागत? का शरम लागे? तोहई ना शरम लागत है, बिटिया के मुड़ दबावत हऊ, कबो हमरा सबका दबाऊ है? तो का पतोहू दबाई ही क्या? ए राम, ए राम रहे तो कबो दबाए हैं इन्हें? अरे राम रे, इहे दिन देखे के बा, हमार माई चले पतोहू गाँड़ गोड़ दबाए। अब इतना गिरे दिन आइ गे बा कि इनकर सब गोड़ मीजब। हाँ, तो जिन मीजा, अपने बिटिया के मीजा, दबाए तो मारी जाए। तो मीजे ता तो का तोर फाटा ता? जरा ऐसे सुलगा। हाँ, देखत है मम्मी, एक दिन बस चाबी लेहे भ, इनकर सै का सोलह गवा बा। और देख ले मम्मी, आजुक न 300 रुपये बचाए त कहे। छनछनात हइन कैसे। हाँ, अरे छनछनाए चाहे लावक नहीं पटपटाए जाए। देखे सब ऐसे छनछनाते रही। अब तोर खर्चा कुल बचाउब, देखे न करोड़पति तोका बनाई दे। कंजूस मारवाड़ी लोग देख कितना अमीर रहत हैं। तब का है, इन्हन 200-200, 400-400 के साड़ी लियाई, मने ना भावे, इन्हन ऑनलाइन से मंगावे 2-2 हजार के, 5-5 हजार के। हाँ, अब ले ऑनलाइन, ले, ले, ले। हम 10-10 हजार का सूट पहिने, बिन्हे सबके ना पहिने 1000 के साड़ी। अरे तोहार जौन मन कहा बिटिया, तौन मंगाई लेवा करा। हाँ। तिजोरी में पैसा बटबे की आपन दे देवा केहू चुप अरे मम्मी, इन्हन से बहस कई के हमार मुड़वे ठीक आई गवा, बस कर, बरवा लपेट दे। जाने, जाई देखी ना तोरे थमहिन कोहड़वा तोर नहीं जोतई तोर के दई दे ना। हाँ, ठीक बा, तू का जब खंझटी फंझटी में, हम जात हई। अबई हमें जिए के बाटई है, अबई अगर मर जाबे त कितना आशिक मर जइहीं हमार। ई क्या कहत हो बिटिया, फालतू फालतू बात जिन बोला करा, वहीं उन्हन के सुनावत हो तबे तो उन्हन और जरत हिन। राती के चुप्पे से बतियावा कर बिस्तरा मोलर के। हाँ, ठीक। चदरा ओढ़ के उहे में देखी त कुल बिटिनियन भुसुर भुसुर करत रहत हिन। हमसे नाई होत है भुसुर भुसुर न। जो, जो कोहड़ा तोड़ के दे बनवाई। अब तोहर नंदियन नाई बतियातिन, चदरा ओढ़ ओढ़। त भतार गाड़िन बौरानई रहत हिन। उही बगलई बतियाई लेही, उही खोड़हा बैठी रही, कुछ न बोले ही। सोचही कि केहू और ऐसे बतियाता। बिटियन मन बढ़ाए रहत हिन न। जतई कोहड़वा तोर। जात है तो हमरे जिए के लगाइ दिए हऊ। उठ पउतई नाहीं है, कैसे जाई? वैसे मालिक बने के बाद त केतना अच्छा लागत आटई। तबई भुईं बैठी है, छिनारी के ऊपर बैठे चाहे त हट नीचे बैठी है। हमें भी त राजगद्दी लगाई जाए तब अच्छा रहे। मम्मियों के क्लास ले ले है बेचारी गई। डस लेतई नागिन मर जातिन तब। वैसे नॉमिनी हमइन के हमार मम्मी बनाए बाटई। जैसे ही मम्मी मरी वैसे ही कुल चीज हमार। अरे मोरी माई, कहिया हमार मम्मी मरे, ओ माय गॉड, मर जातिन तब। एक तो छिना टूटतउ नाई बे। तबे त इन्हन रोज तोरत रहिन है। रची, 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 रची लकड़ी लियावत हिन। नाई भीज जाए कुल उठाए के धई दे छाहे गठरी बांध बांध। ई कुल हमही तोड़े परे लागत। ओ दाई बाबा क्या? ए अम्मा, का ई गील गील लकड़िया को तोड़ तोड़ ले जात हऊ, गांज देत हऊ घरा में? त का भय, बारिश आवत है, जानत हऊ, न गठरी बांध बांध धई देब त कहाँ से लगउबू? अच्छा, चला तू तोड़त रहा, तनी से निरमा जाता से कपड़ा कचारब। निरमा नुरमी जा, उहीं बिटिया से हमरे मांगा, हम धरे है का? केस बिटिया से मांगा जाए? चाभी हम पाए गए तो नहीं मलकिन हो गए का, छोटे छोटे सामान बिना? हाँ, तब का, तोहे मलकियाना दे है का? जा बिटिया से हमरे मांग ले, उहीं धोवा धावा। हम बिटिया बिटिया से ना मांगे जाबा, जा तू मांग के लियावा, दे दे हमें। त हमरे आगे जिन आवा चर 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 करे। तोहे 20 दाई कहि दे, जवन चीज मांगे क होय, पूछे क होय, बनवे क होय, खाए क होय, जा उहीं मांग ले। केस बनवे खाए क होय, हम पहिले ही कहि दे रहे, हम खाना पीना बनाए ना, उन्हीं बनवे खियावे। हाँ, त जा कपड़ा धोबू ना, त निरमा सोड़ा जा, उहीं बिटिया से हमरे मांग ले, 10 दाई कही क्या? अब हाथे से थोड़े न धोए, चलत ही वॉशिंग मशीन रखा बाटे, कुट्टा में ओके निकाल के उही से धोइब हम। हाँ, जा धोवा। निरमो कहि दे दीदी के दे दे इज्जत से। हम ना कहा जाबे, कहत है जा मांग ले, तू ना मांग सकतू, बोलतू ना क्या? हाँ, जात है मांग त लेबे करबे, कैसे ना दही? हाँ, तब का, जा मांग ले, धोवा। दे, छिड़क के दे दे, अघाई जाबू। एक तो छिनार लकड़ी इतना मोट मोट बा के तोरे। का जानी कैसे। ओ देबे पट पट टूटतौ ना इन्ने। अब गोड़े गिरबू बिटिया के हमरे तब मालूम पड़े। कुली चीज बिना तरसत जाबू, अबले बहुत आजादी छोड़े रहे। अरे मोरे माई, यही घरे का जैसे हम महारानी लागत ही। और ओकरे बाद अगर ई पहिन लेबै ने, अइसन लागे हमरे मूड़े पे केहू ताज धइ देहे बाटइ। हे, हाँ, ये घरे का रानी नाय, महारानी होइ गए अब। जैसे कि वैसे ताज पहिनाइ देस, का कही जात है, मिस विक्टोरिया बनि गए हम। अब हमरी के नाईं थोड़े केहू लागता। वैसे हम चाहित मिस वर्ल्ड बन जाई, लेकिन हम चाहता ही नाहीं यही। अपन फिगर मेंटेन अब हाँ कइ लेई ने, मिस वर्ल्ड बन जाई, ऐश्वर्या राय, ओए सब हमरे कदमों में रहाई। लेकिन का जरूरत बा, सबके बिजनेस पानी बंद होइ जाए। यही के नाते हम सोचित है कि रहे दे मिस वर्ल्ड बने के। आहा, कितना नगद नगद ज्वेलरी बाटइ। हमार मम्मी ना खूब मोट मोट गहना चढ़ाए बाटइ अपने पतोहू के। एके हमार बुढ़िया बाटइ भतार गाड़ी, ऊ जवन पातर पातर सी के हमका चढ़ाए देहे बा कि हमरे देहन जनाबइ नाई करत छिनारी के। कुल चलता ही चोराए चोराए के अपने बक्सा में धरब। ओहो। दीदी, तनी निरमा दे दा। का मोह पाए है रे? केस तू हमार गहनवा कुल निकाल के पहिनत हऊ? का तोहर गहनवा पहिनत ही? तोहरे ये है क्या? त अम्मा हमें भी चढ़ाए हन कि तोहई भी ना? हाँ, त हमरे महतारी देहे बनाए। बतावा, हमरे महतारी न देवाए बा? तोहरे ससुरवा में ना चढ़ावा रहा का? चढ़ावा होए, अब मलकिन हम हई, हम चाहे जवन पहिनी, चाहे जवन करी। अरे राम रे, तिजोरी के चाबी ले लिहिन, तन पूरा घरे मलकिन बन गई हई। मलकिन त बनिन गई है, अबे तोहरे ही ना आई। ए यार, छोटकी भौजी के गहनवा ट्राई मारब। अरे यार, एकदम जलवा बा हमार, कितना बढ़िया लागता। तोहरे सबके शरीर पे जनाबे नाई करतई। हम पहिन लेबै, देखू ना हीरोइन लागे त कहा। अरे राम रे, हाथी के बच्चा ना लगबू त कहू। हाँ, काम का बा उ बतावा, ज्यादा बकैती जिन करा हमसी। अच्छा, निरमा दे, कपड़ा कचारम। निरमा दे, ओइसे जा रेहे फेस धोइ ले ना। रेह का होत, हम रेहे फेहे ना धोए हाँ, तो निकल जा, उहीं मोहारे खड़ी रह, उहीं जो है, हम गहना गुरी धई के आवत है, तब उहीं देत तो हई। अच्छा, घर दुआर हमार, हम जाए उहीं जोही। हाँ, तो और का, भुलाई गया का? ये घरे के मलकिन ही हम। तोहरे मुँहे लागब बेकार है बटे, जल्दी से दा, हमें कचारई बा। आ जा, उहीं खड़ी होई के जो है, कुकुरियस। चली आइन तिजोरी वाले रूमे में, जना इनकर बेडरूम है, दौड़ी आवत गइन है कुकुरियन की नैया। उहीं खड़ी रहे देव, अब कुल गहना गुरिया लई लई के अपने बक्सा में भरबई। यहीं बैठाए रही त भतरा गाड़ी देख लेतई, राँड़ के बिटिया जान जातई कुल चीज। अब ऐसे का बा, हम चलतई कुल लई लई अपने बक्सा में भर देब, चाहे जबे 9, 2, 11 होए, नौबत आई जाए, वैसे छिनारी के हमार ठेकान नाई लगतई कतौ। इहूँ से पता लाग, लात मार के निकाली जाई तब कम से कम गहनवा गुरियवा रहे साथ त दे। एक निर्बसिये भतार बा, कौनो काम के नाई ने ऊ कि कौनो काम के रही। अगर उहे कमात धमात होत न त का करई, ई कुली के नौबत अउतई। चलता ही कुल अपने बक्सा में भर लेबई और यहीं से कल्टी मार लेबई। यहीं होत न भाऊ त देख लेतई तिजोरी में कि एक्कौ गहना नाई ने। धीरे धीरे जवन गायब हम करत ही, जइया हमार बक्सा भर जाए, उही दिन 9, 2, 11 होई, ले लुगरी, चल बुजरी, यहीं से निकल ले। का जनी का करत है, कब्बे से घरे में जोहत है यहाँ, हम कब्बे से जल्दी लइके आवे। इनके तो मोटका के दीदियो कहत की लाज लगत आटे है। लइके अइबू हो जल्दी से? लई आवत हई रे, फाट परी क्या? कुकुरियन की ना चिल्लात जात हु ले, निरमा बिदा मरी जात हूँ। हाँ। ऐसे ही दे दे ना। ऐसे कैसे दे देबै? कुल जाए कुबही देबू का? तोहरे बापे के ऊ है समझे हऊ? का ऊ हऊ? नाई तोहर बाप भेज देबा खिचड़ी के, आवत ह तौ एक्को पैकेट निरमा उरमा नाई भेज देते, ला पकड़ा हाथ रोपा। दे। ऐसे नाई मालकिन बनी है। हाँ जा, कई धोती बा? इतने में धोवा जाए? इतने में हम पूरा गाँव धोइ देई। का कुल निरमोई ना बू का, मलबू अलबू ना? इहे कुल त अपने मलकियई में करे हऊ, एक झउआ झोंक झोंक के कचारत रहू, गाझे से पूरा नारी भर जात रहा। अरे राम राम, जरा हम घर चलावे ना जाने, तनी बड़का आइन घर चलावे बड़ा जानत हूँ, इतने महक आई जे कपड़ा गन्हात न रहे बस, बाकी बरसे से दम लगाए लगाए रगड़ा साफ होइ जाए वैसे ही। तोहरी नहीं इतनी मोट के ना है कि दम लगाए के रगड़ी। हाँ, ला रचकाउ ले ले, वही में के दुपट्टा हमार उहो धोई देहु। जा, धोई ना फट्टा से। जा मोटका, तोहार तो दीदियो कहत की लाज लागत आटई है। दीदी है, इनके आग लगा दे, जर जाए। इनके नहीं है ना ननद कभौ ना देखे हम। इनके नहीं है ननद रहे से अच्छा ना कि बिना ननदे के रहे। चलिए अभी हम कचारी। इतनी निरमा दे है इन्हें मोटका ना, कैसे एमे बताओ, कपड़ा धोए, दू दू तीन तीन जने कपड़ा बहाई है, धोवाए जाए इतने में। का भा दीदी, मोरिया के लगा बैठ के का बड़बड़ात हू है? देखत नाई हो, मोटकी मलकिन होइ गई बाटे, इतनी निरमा देहे बा है। हाँ, जीभी कइ देहे हैं इनके, आ मोटका। अब ना ज्यादा कुछ बोले के नाई बहाई है, एक आइडिया बतावत है, चला ना मोबाइल ले ली और उनके सासू ससुर के फोन लगाई, आवे लिया के जाई हथियाऊ के। हाँ, ई बात तो सही बाटे, अब इहे करहिन के पड़े हमई सबे के। तब का, नहीं तो हम सबे खाए भी तरसी जाबे। आज के निरमा नाई देथन, काल के दाल नून तेल से कमी रखे तो काऊ बने चुने। तब का, अब इहे करहिन के पड़े इनके लाए, तब इनसे सही रही। अब ना खाई खाई भैंस बनी जात ही ना, अब देरी जिन करा, चला फोन लगाई। अच्छा, हम कपड़ा कचार लेते, जा तू लगावा फोनवा। नहीं दीदी, तोहू चला, रहे दी, का कचरबू? चला, अच्छा, चला। आवे। अरे राम। अरे बहिन, पालागी। हाँ, खुश रह। अचानक? हाँ, अचानक आई है। अच्छा। हाँ। फोन उन नाई किहो? फोन उन केथा बदे करी, तोहर पतोहिए तो ऐसे फोन कई के बोलाइन है। हमार पतोहिए फोन करे रही? हाँ। अच्छा। ई रखे रहबू का? हाँ, रखे त रहबे करब, तोहे का लागत, विदा करब का तोहरे घरे अबे दोबारा? अच्छा, इही जिंदगी भर राखे रहबू? हाँ, जिंदगी भर राखे रहब। ठीक बा, राखे रहा ना, उ तो ठीक, इही के मारे बतावइ आए है। का बतावइ आए हो? हाँ, बतावइ आए है कि हम अपने बेटवा के बियाह दूसर करत हई। हाँ, तो कइल अपने बेटवा के बियाह, देखा के पूछत है। के पूछे के, हजार जनी गिरी बाटी। जितना हम दे देहे रहे दहेज लेके बैठ गया वो, गाड़ी, घोड़ा, बंगला, उतना देखी और केहू देत है? कुछ न मिले, लेकिन करब बियाह दूसर। हाँ, जा कइ लो तब। तू राखे हऊ, इतना दहेज ओथा देहे रहू, यही अपने में राखे बदे। हाँ, जब हमरे बिटिया के सुखे नहीं मिले तो का फायदा जाए के? काहे, तोहरे बिटिया के सुख नाई बाटे? हाँ, तोहर बेटवा का कमात है? नल्ला सोवा रहत है, दिन भर खाली मोबाइल चलावत है, संझा का आए दो शीशी मार के, कैसे बीते हमरे बिटिया के वहाँ घरे? तब का, तब रहे दे, तब राखे रह। हम अपने बिटिया के डॉक्टर, मास्टर, इंजीनियर हेर के करब, जानू? अच्छे। हाँ। तो वही बदे राखे बाटी। राखे हई। इतना भगवान दे हैं, 9 लाख फेर दे देब दहेज। अच्छे। तब दे दिहू, तब हम अपने बेटवा के दूसर बियाह कई देत हई, अपन तू अपन हे। अरे जा कई ले, तोहरे बेटवा के नाई आवत है सुन सोहरावे। हाँ, तो रहई दे ना, जिन सोहरावा, के जाने सोहराउबई करे। गोड़े गिरे नाई आव तोहरे बेटवा के। जिन आवा। बड़ा नहीं के बा, चिमेर खिए। चिमेर खिए। रहे दे तू, अपन बिटिया राखे रहे, चाहे दूसरे दरे कहू, इहू चाहे चार दरे, पाँच दरे कही। हाँ, एक बिटिया 10 दमाद हेरा। 10 दमाद हेर ले। हाँ। तब हेरते ही है उ की। तो जा झोला लेके का आऊ बैठे, तब हमरे ही है। अब किसके हेर? आऊ छेना उना खियाऊ का, महल में आऊ बैठ गयो। छेना ओना न खियाऊ, तोहार छेना बदे पतुआ ना नाई है। तोहे से त बहस करब बेकार बा। हमसे जिन बहस करा, हम तोहसे बहस करे ना आई है। हमरे पतोहिया के बोलाई दे। हाँ, पतोहिया के बोलाई देत है, जुड़ा जाओ। बोलावा। पतोहिया जाबे न करत, का बोलाए देबे? जाई अब चाहे जिन जाई पतोहिया, लेकिन बोलावा ओके। हे बेटी, हे, यहाँ। का हुआ? जे तोर बूढ़ा आइन बोलावत हइन। जाते मिल लेते काहे ना? बूढ़ा आई हइन? हाँ। हम ना जाबै बूढ़ा आई हइन त। अरे तो जा मिल ला, बोलावत हइन, का कही अब उनसे? नहीं, हम ना मम्मी, अगर हम जाबै त हमका लिया के चली जाई ससुरे, हम ससुरे ना जाबै। अरे ससुरे जाए बिना तो के कहा था, जा मिल ला, कह देबे हम ना विदा करब, हम हम ना मिलबै ना, कह दे नाई बाटिन, चली गई हैं, कतौ भेज दे घरे। अब वहीं जाब सामने मम्मी ही भौजाइन के आगे इज्जत उतारे लगी ही, कहीं कि मैं एक काम नाई करत रहे, जंगल चोटिन रहे, कुल भौजाइये जान जाही, ताना मरी मम्मी, हम ना जाबै। बदनामी करबू का, भा कहीं बिटिया करने के इनका नाचे गिरे ना रही, जा मिल ले। कह दे भाग गई बिटिया ना। तो हमार बदनामी ना होए तो और जौन लाग वो बची वो कह दे। जा सामने से कह दे ना, हम ना जाबे, जौन बेटवा के गलती उनके बताई दे, कौन डर लाग बा? अब उनकरे सामने कहा जाए, अब हाँ कहीं एक सूट वूट पहने हो तब? अरे सूट गवा भाड़ में, कह दू हमार माई बाप पहनावत हन, इतना बड़ा बड़ा चड्ढा पहनबई, वो का करिए, जरा ऐसे खड़ा है। चल ठीक बच्चा, जाता ही ना, लेकिन मम्मी, हमार विदाई जिन होइ दे, हम ना विदाई ना करबे, जा गोड़ ओड़ धइलू ना, जिन धरू ऐसे बैठ जाऊ, जौने और जर जाए। हाँ, जा। जाता ही। तहूँ आओ, तहूँ आओ। अरे चलबो करबू घरवा कि यहीं रहबू? नाही, हम ना जाबई। काहे के? ऐसे ही हम ना जाबई, वहीं काम करवावत हूँ, खटवावत हूँ, दुई जनी हैं देवरान जेठान, दुनो जनी आग लगाई देही तो तू फूली जाबू उनकरे सबके कहे। हम ना जाब अम्मा, हम जाइन न पउबे, नैहरे में रहब हम। फूल त ना जाई, फूल जाई तोहार सहुरवा देख। का हमार सहुरवा खराब बा? अरे सहुरवा नाई खराब बा, 12 बजे ले सोई के उठबू। हम देखित नाई का, कहत हऊ देवरान जेठानी लेस देत हिन। तो लेसत हिन था, ये कुल नहीं बतिये तू मानत हू। मानत हू। हाँ। अरे जब 12 बजे हमें चाहिए आवत है, तब ना जनतू कि 12 बजे, 1 बजे चाह बनाई के हाँ, तो हम ऐसे ही देबै, तो वही बनाई के दे देवा कराई ने। वही सब बनाई के दे देवा कर। वही सब बनाई के दे देवा कराई। तब का? पूछा ही हमार महतारी बा, कहिए हम का ये एक काम नाई करे रहे अपने घरे, तब वही गे इतना करे, तब जश्न नहीं हो रहा, हम ना जाबै ने। अच्छा, ई बतावा, नैहरे मनई नाई किहे रहत, लेकिन ससुरे में कुल करे के परत है। हमसे ना होई पाए अम्मा, हम ना कइ पउबै एक्कौ काम। अच्छा। ऐसे लियाई चल के बैठावे खोई चौके पे तो लियाई चला, नहीं तो देखा बदरी घेरे बा, बरसई लागे, सोझा डगरिया के निकल जे भीज जाबू। हाँ, हम तो जाता ही है। हाँ, जा। अब ई का पहिरे है? सलवार समीज कोथा, इहे नाई मजा पउतू वही। इहे का देखत हऊ बे, हम इतना इतना पहिनी थे। पहिरे? हाँ। पहिरे, इहे पहिरे बदे आई है उ? हाँ, इहे पहिरे बदे आई है। ठीक बा, पहिरे ओढ़े रहे। हमारे बेटवा के बियाह परा बाटे, हम कइ लेब अपने बेटवा के बियाह। रहे। बियाह कइ लेबू? हाँ, कइ ली। अबे हमें तलाक ना देहन, तब से दूसर बियाह कइ लेही। तलाक ना, निपोर दे। हाँ, ठीक बा, करा। हाँ। उही बियाह जौनी दिन रहे, उही मंडपवा माई तमाशा करब। आऊ। हाँ, आई जाब। आऊ मार के खेद। उही मंडपवा माई के देखू। मंडपवा में आई के। हाँ, गाना गाऊ, बेवफा तेरा मासूम चेहरा भूल जाने के काबिल नहीं है। ऐसे तांडव करब गाई जाए। ठीक बा, आऊ गाऊ। गाउब त है ये। हाँ, आऊ गाऊ। गवाऊ तोहसे। गवाब। अरे का भा दीदी, चली जा तू ने। आ जाओ तू सभी, केथा बिदा फोन लगाऊ हमरे बुढ़िया के? काहे ना लगाई फोन? तू सभी के हो तू लगावई वाली? काहे ना लगाई? आ की रोटी तोड़त हो तो लगाई ने का? तो एनही से के लियाए जना, ए सबे रह जाई नंदोई लाए, ले आए जे नहीं से के। उन्हीं सब के लियाए जाई? हाँ, हम ना जा, तू जा, तुरंतई। उन्हें के बियाहवा किहे रहे? बियाहवा करे रहू त करे रहू। कि करे रहू त करे रहू। अब हाँ, अकेले आई हो, सब जनी मिल के दांत तोड़ देबी ही। दांत तोड़। नहीं तो चली जाऊ सोझाई। चली जा भाई। मम्मी नहीं कह दे चली जाई। काम करा तू जाए, अब होई के बहुत कहानी, जान लू हमार बिटिया ना जाए, चाहे दूसर करा, चाहे तीसर करा। हाँ। जब तुसे खियाई पहिराई नहीं पाऊ, तब का दौड़ी आऊ झोला लेके? तोर बिटिया तो ऐसे ही मोटा आनी बात है। ये राण के बिटिया हरे बोलाइ लीन फोन करके। जाए दे ना, अब ना बोलाइब केहू के, यही लइके रहा चाटा अपने बिटिया के, हम सब जात हन नैहरे, हम सब ना बनाई खियाई पाई महारानी के हाथी। हाँ, जा, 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 अपने नैहरे आए जिन। हाँ, छोटकी चली गई बाटे, हमहू करिया खूटा पूजब का, हमहू जात है, मोटका ही तोहे बने। जो, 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 तोहन के कहाँ ठेकान लागे? साझे जाबे सबेरे त दौड़ी अबे कौनो पूछत हिन? साल 2 साल रहा। बढ़िया आइन है। 3 साल बिटिया रखे रहा, 5 साल वैसे तू सब। आ तू जाबू के भाई मुर्गा चक्कर में हऊ बनवाई। मुर्गा मछरी तोहार आग लागे। हाँ, निकेरा जा, मिठाइये दे दे। बतावा, तोहार भौजाई भाग भाग चली गई, तोहरे शरम नाई लागत? हाँ, शरम नाई लगता है। दोनों भौजाई नैहरे चली गई और तू आई है अपने नैहरे खूटा पूजे। शरम है समधिन। का? नेवासा दे बाधा। अच्छे, नेवासा देही। तो दे अपने बिटिया के नेवासा। इतना हाँ। बात बा, आधा नेवासा दे। हाँ, दे। बेटवन का अलग दे, बिटिया का अलग दे। जा हरिये। हाँ, उ तो जाबे करब। हाँ। दे हमार झोलवा। मिठाइयो लेहे गई बुढ़िया 1 किलो। तू ओकरे मिठाइया कीड़ा पर आई। आग लगे ने आ जात मिठाई के। देखत ना, यहू लई के भगिन जाए देते मम्मी। वैसे दोनों भौजाइये गइन, चल हम सबे ऐश से रहा जाए। देख, देख, इन्हन चली गइन ना, इतना गर्मी पड़त रहा, आन्ही बहाई लाग। हवा चले लाग मस्त। इन्हन तो बवाल भई रहीन रड़ाए, चल। अब सुकून की नींद सो बिटिया, जा तू चाय वही बने के लई आवा। मार तो खा, खाए के सो। जा, जा। अब बाटे तो हमारी तो है, हमें भी ना तू ना करबू, तुम्हें भी ना हम ना के करे। रुक, रुक, अबे कोला लाभ कही आई। जा, तोरा तो दिन भर अगवासा ही लग रहा। हम चलते सो बजे से।